हाँ, जतना सबेरे 5 बजे उठी जाए, चाहे 6 बजे उठी जाए, मुदा जब तक चिल्लाओ ना, जब तक नाश्ता पानी निखारत नहीं ना। माफ कर दिहा सासू अम्मा, उ का है ना कि आज भैंसिवा तिनिक लगावे मइहाँ तिनिक नखरा करत रहे, ब्यार होई गई चाह बनावे मइहाँ। लियो, चाह पी लिया, आलू के पूड़ी बनावा है, दू ठे खाई लियो। जब तक चिल्लाओ ना चारी दई, जब तक तोहार ना चाह आवत है, आ ना तो कौनो नाश्ता आवत है, बैठे तहिनन से टुकुर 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 बनाइत है। ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा, खाना में का बनाए लई? जब आलू का पूड़ी बनाए लिहा नाश्ता मइहाँ, तो खाना मइहाँ बनाए 1 बजे तक का जौन है कि दाल भात बनाए लिहा कच्चा खाना। ठीक है सासू अम्मा। हाँ बिटिया रानी। अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते, आओ ठीक है। ए अम्मा, दो एक दिन की खातिर नैहरे चली आई अम्मा, तोहिका द्याखा के मन है अम्मा। लियो, यहाँ का ना पूछे वाली बात ही आए, हैं? अरे तोहार नैहर आए, तोहार घर द्वार आए, जब चाहा जब आ, पूछे जाँचे कौन जरूरत ही? अम्मा हम कहा पूछ लई, नहीं कहियो कि पूछबा नहीं भई, अब भौजाई उजाई ना करास करई तो। अरे बिटिया, तोहूँ जैसे बात करत है, मानी तोरे भैया का बियाह होई गवा है, हैं? तो का हुआ तोर हिस्सा हक खतम होइगा? नैहरे में बिटियन का यहाँ हिस्सा रहत है, चाहे जब आवे, चाहे जब जाए। चला अम्मा, भौजी से बताए दिया, कुछ नीक नीक बनाए लिया है, अब आई थोड़ी देर में। ठीक है बिटिया, आई जा। देखा तो कैसे खड़ी होई के मुँह ताकत हमारी बात सुनत है। हम हमारी बिटिया जौन बात कही रहन सुनी रही। अरे नहीं सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना। हमका तो और खुशी होई रही कि हमार नंदरानी आई रही। जाके हमारी बिटिया का कमरा साफ कर दिया, बढ़िया अच्छे से बाहर झाड़ दियो। और जौन है कि नीक नीक कुछ खाए के बनाए लिया। अब दाल भात ना बनाए के उसे के धर दिया, पूड़ी बनाए लिया, सब्जी बनाए लिया, खीर बनाए लिया, ये सब बनाए लिया जा कुल आइटम साइटम। ठीक है सासू अम्मा, हमका कौनो दिक्कत है थोड़े, हम जाई त अब बहिने से तैयारी करी थे। पहले नंदरानी का यहाँ कमरा साफ कर दई, साफ सफाई। अब जब से चली जाती बंदे रहा थई, उन्हें उती तो अपन धरा उठावा करती हैं। अब ताला खोली तब साफ सफाई कर दई अच्छे से, फिर एक ही बात बनाई। हाँ, अब जाई है कि बस बात ही नहीं करा करी है। जाई तो सासू अम्मा जाई थे, आज हमार नंदरानी बहुत दिन पा आई रही। चला, हमारा बिटिया का देखे का मन रहा है, अतने दिन बाद हमारी बिटिया आए रही। अब का करे, दमाद बाबू चले गए सऊदी अरब, करबई का करे, सास ससुर जेठानी सब केहू रहत है, लेकिन मन कहाँ लागत है। अब नवा नवा रिश्ता भवा, नवा नवा बियाह भवा, मन सवई न रहे तो घर में कैसे रही इंसान। लाओ खाई ले जल्दी जल्दी, अपनी बिटिया का आवे के तैयारी करी। लाओ अच्छे से जाला झरियाए लई। अब जैसे नंदरानी चली जाती कमरा ऐसन परा रहा था। अब औती तब धरती उठौती ऐसे कह के कमरा मइहाँ जाई, अच्छा तो नहीं लागत। यह नंदरानी कहे कि हम चली जाई तो हमरे पाछे हमरे कमरा मइहाँ औती। अब उनके सर सामान धरी, कपड़ा लत्ता धरे, कापी किताब धरी, सब पढ़ती लिखती रही। अब का करी हम? सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। बलम सलवरिया सियाई दा। सड़िया पहिरी हम गइली बगियावा, गइली बगियावा, गइली बगियावा। हाँ, सड़िया पहिरी हम गइली बगियावा, मलिया के लग गए नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। मलिया के लग गई नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। कहाँ गए भौजी अम्मा? अरे कुछ नीक नीक नाश्ता पानी बनवाई दे। बनवाई थे बिटिया, बनवाई थे। तोरिन खातिन खाना वाना जब से बताए ना बनावन जूटी है जब अहिन से। और बिटिया बता, समधिन अमधिन सब ठीक है? का अम्मा, हियाँ आइन त सास पीछा न छोड़े। अरे हमारी हाल चाल पूछो, समधिन फमधिन का लइके बैठी जात ही। उनके का होई बुढ़िया के? ई नहीं कि अम्मा बिटिया आई तो नीक नीक नाश्ता पानी बनवावे, पूछे इतनी दिन बाद ही। पूछे बैठी समधिन का। अरे समधिन के का होई? एक वो देवरानी वो जौन हमार जेठानी बन के, हमार नानी बन के रहत है। हमार सास कुछ कहतो नहीं न वही का। चला बिटिया, होई है, ई तो सब चलई करत है। अरे नंदरानी, अबे इतनी जल्दी आई गई, हम तो अबे सफाई सफाई करीत रहन, बहुत गंदा रहा इनके कमरवा। सासू अम्मा मार जाला वाला बहुत लाग रहा, बहुत दिन बाद ही खुला है तो अबे तो हम नाश्ता पानी कुछ नहीं बनावा। अरे भौजी, कौनो बात नहीं, अच्छा जाओ बनाई लिया जाए, हमार कमरा साफ कर दिया, ई तो अच्छी बात है। अब आए हैं तो कुछ दिन तो रहिन लिया भाई। जा अच्छा नाश्ता पानी बना के ला हमारी बिटिया खातिन जल्दी से। हाँ सासू अम्मा, लिया, यह चिट्ठी मिली है नंदरानी के कमरवा से, वही बेडन के तखतन के नीचे परी रही, तो वहाँ झाड़ू बहारू करी तरहन तब मिली है। अब का है ना सासू अम्मा, हमका तो पढ़े लिखे आवत नहीं न, तो हम कहा ला दे आई जाए सासू अम्मा का, देखेन तो नंदरानी आए के बैठी गई। हले चिट्ठी नंदरानी तुम्हारी न होई। अच्छा हम जाई थे नाश्ता बनाए के लाई थे। का रे, तोरी आदत ये भाई यह गए नहीं ना, ई चिट्ठी चपाती कहाँ है, ई सब भरे परी कमरवा में है? है, उ लड़का के चिट्ठी अबहिन तक का तो धरे रहा थी। अरे नाही अम्मा, हम जान बूझ के थोड़े धरे हैं ना, कहूँ गलती से परी रहि गए होई, हम तो सब जौन है कि जलाए फूंकी डारा रहा है। का करी राजू, ई चिट्ठी तो हम जान बूझ के धरे रहन, हमका बहुत याद आवत तोहारी, यही खातिर तो हम नैहरे आन कि तुमसे बात कई पाई। हुआँ देवरानी सास के बीच में हम बात नहीं कई पाइत। अरे अम्मा, ई सब छोड़, अब देख हम वैसी बहाए दईत है। ले बहाए दीना है। ए अम्मा, नाश्ता पानी मंगाए ले, तोरी बिटिया आई का मुँह बनाए बैठी है। देख बिटिया, आज तो हम देख लीना चिट्ठी चपाती, हम बताए दीना अपने जौन है कि जौन भवा है, पहिले उ सब भूल के बढ़िया नई जिंदगी का शुरुआत कर। हाँ, इतना अच्छा दामाद हम हेरेन है, इतने अच्छे शान शौकत से बियाह करेन है, 5 लाख रुपया तोरे बियाहे में यहाँ फूंकी तापा। अरे अम्मा, तोहूँ का बिना मतलब की बातें करा थी, हैं? अब एक साल हमरे बियाहे के होई गई, ऐसा कुछ हुआ तो हम काहे रहबे करी बियाहे के बाद अपने ससुरे में यहाँ? देख ले हम कितने बढ़िया से रही थे। हे अम्मा, जाई हम अपने कमरा में यहाँ बैग रखी आई जाए, अपन कमरा तो देखी आई जाए, भौजी कह भी साफ करी से। हाँ, हाँ, जा, देखी आ जा, बैग वैग रखी आ जाए, जौन है कि अब तने बढ़िया साफ करी से रह ली दो चार दिन। कमरा में बैठ के जाइत, चुप्पे राजू का फोन मिलउबे। राजू हमार फोन काहे नहीं उठावत ही? हम बहुत प्यार करित राजू, तुमका भुलाए नहीं पाए रहन हम। चला, हमारी बिटिया आई गई है, दो चार दिन रह ले तो इका तिनी का मन जौन है ठीक होई जाए। अब काव करे, दामाद बाबू रहतिन नहीं न, सऊदी अरब चले गए हैं। अब देखा कहीं आवत ही। सासू अम्मा, कहाँ गई नंदरानी? पकौड़ी देखो गरम गरम उनकी मनपसंद का बनायन है। लाई थे, ले आई तो धरी दे। आ जा, कमरवा का गए हैं पानी, जा बोलाए ले जाए। ठीक है सासू अम्मा, हम अब नंदरानी का बोलाए के लेके आई थे। एक बार फोन उठाओ राजू, राजू एक बार फोन उठाओ प्लीज। एक बार उठा लियो राजू प्लीज, हम आपसे बात करा चाहित है राजू, हम आपका बहुत प्यार करित है, हम आपका नहीं भुला पाएन राजू। राजू हमार शादी होई गए तो का भवा, हम आप से प्यार करित राजू, प्लीज फोन उठाओ। हे भगवान, कितनी सारी घंटी जाती है, राजू फोन काहे नहीं उठावत है? का हमका इतनी जल्दी राजू भूल गए? अबहिन एक साल बियाहे के नहीं भई, का हमका इतनी जल्दी राजू हमार भूल गए? हे भगवान, ई काया हम सब देखित है? नंदरानी का बियाह भवा, इतने अच्छे नंदोई जी। अब बताओ, ई जौन है अतीत कबै भुलाइन नहीं पाइनी। नंदरानी, ए नंदरानी। का भौजी, इतना तो अकिल होइन का चाही, कम से कम दिमाग की कहू के कमरा में यहाँ जाई तो कम से कम आवाज पहिले से लगाए दई, पर्दी लागी कि हमारी बात सुन रही हूँ। माफ करे नंदरानी, गलती होई गई। हम तो तुमका आन है कि नाश्ता पानी जौन है कि करावे खातिर हुआँ पकौड़ी बनाए के सासू अम्मा के पास रखी आए ना, जौन है खाए लिए चले, यही खातिर बोलावे आन है। हाँ तो बाहर से नहीं बोलाई सकत रही हूँ। माफ करे नंदरानी, लेकिन नंदरानी एक बात कही, तुहार भौजी आहिन, बड़े हुए के नाते समझाई थे, ई जौन करतू ना ठीक नहीं करतू है। नंदोई जी इतने अच्छे हैं, माने कि तुम प्यार करतू रही कहू से, लेकिन जौन है कि अब नहीं, अब एक साल तुहार बियाहे के होई गई, तुम अपन जिंदगी में यहाँ खुश रहो, आगे बढ़ो, ई अच्छी बात नहीं ना। अरे कब्बो प्यार करे हुआ कहू से तो जानो, तुमका का पता हमरे प्यार के बारे में कुछ पता भी है? और हाँ भौजी, बताए दई तो भैया से कुछ बतावे के जरूरत नहीं, नहीं हमसे बुरा केउ होई ना, ठीक है? तुम अपने काम से काम रखो, हम काव कर रहे हैं, काव नहीं कर रहे हैं, ई हमार लाइफ है, हमार जिंदगी है। ठीक है नंदरानी, समझउब हमार फर्ज आए रहा, बाकी तुम जानो, तुम्हार काम जाने। चली आओ, जौन है कि पकौड़ी रखी दी ना, खाई लियो, वह सासू अम्मा के लगे रखी है। हे भगवान, राजू हमार फोन काहे नहीं उठावत है? हमें बड़े बेचैनी होई रही, हम काव करी? बात करे खातिर तो ससुराल छोड़ के नैहरे आई गए न कि हियाँ थोड़ा टाइम मिल पाई बात करे के। हुआँ तो हमार देवरान जेठान सब हमका घेरे रहती सास होरी। अब हम काव करी, कही भी ते बात करी। एक महीने बाद। अब हम कही तो कैसे कही? हमरी बिटिया का आज एक महीना होई गई, अब तो जाए का नावे नहीं लियात है। अब काल ही इनकी सास का फोन आवा है कि अपनी बिटिया का पठाई दियो, हियाँ बहुत जरूरत है, हमार तबीयत खराब है। अब हम कैसे कही? हे भगवान, आज एक महीना से फोन टराई कर रहे हैं, पूरी पूरी घंटी जात है, राजू हमार फोन नहीं उठावत है। इतनी जल्दी का हमका भुलाए गए? इतने बड़े बड़े वादा करी न है, इतना प्यार करत रहे हमसे, कैसे हमका भूल सकत है? बिटिया। हाँ अम्मा। अरे बिटिया, काल ही तोहरी सास का फोन आवा रहा है। एक मिनट अम्मा, हाँ, बाद में यहाँ बताया, जो बतावे खोए, देखी बहुत इंपॉर्टेंट है, फोन आवा जाना। हेलो, हे भगवान, लागत हमें राजू का फोन आए। हेलो। ये बिटिया हमारी बात करत करत बता बाहर निखरी गए। अरे इठे नहीं बात कर सकत रही। का है सासू अम्मा, अब का हम अपने नैहरे नहीं रह सकी थी? अरे बच्ची, अब घर दुआर तोहार हियाँ आए, एक एक महीना और हियाँ खेती पाती का काम, चार चार ठई हरहा भैंसी हैं, आय? और कब तक हुआँ परी रही हम? बियाह शादी होइगा, अपन घर दुआर द्याखा, हमारी तबीयत ठीक नहीं रहत है। तो का करी सासू अम्मा, हमारी महतारी का तबीयत नहीं ठीक, तब्बे तो हियाँ हमने परी है ना। अबे तोहार तबीयत नहीं ठीक रहा त अपनी बिटियन के बोलौतू कि नहीं बोलौतू? ऐसे कैसे कहा तू है तोहारी महतारी की तबीयत नहीं ठीक? अबहिन कालिन तो जौन है कि तोहारी महतारी से हमसे बात भई है समधिन से, तो सब ठीक ही ठाक रही। हाँ तो का भा, सबसे गीता गावे कि हमारी तबीयत नहीं ठीक है, जय नीके हो जाए हमारी अम्मा तही हम अउबे। अब फोन रखी था, बार बार हमका फोन करके परेशान ना करो। हे नहीं तो बता भला, एक महीना रुकी का नहीं गए अपने नैहरे मइहाँ, जू चाटिए हैं बार बार। हे बिटिया, ई जौन करत है ना तो ठीक नहीं करत ही। का अम्मा ज्यादा ज्ञान ना बघारव, का नहीं ठीक करी थे? तुमहिन तो कहतू कि तुहार नैहर आए, जय दिन मन चाहे जय दिन रहा, तुहार पूरा अधिकार है, तो का अब अपने नैहरे हम नहीं रह सकी थे? उ तो ठीक बात बिटिया, दो चार 10 दिन रहली, एक एक महीना परी रही है बिना मतलब कहिया, आ झूठ बोली है अपनी जौन है सास से कि हमरे जौन है कि अम्मा का तबीयत खराब है, तो ई नीक बात है? अबहिन काल तो समधिन से हमसे बात भई है। तो का करी अम्मा, तुम का चाहतू कि हम रही जाए? हैं? सऊदी अरब मइहाँ तोहार दामाद परे हैं, हैं? जब से बियाह भवा एक दो महीना रहे नहीं हुए परे हैं, हम कैसे रही जाए, कहीं के माथे रही जाए? हमका नीक लागत कहूँ? सब तो अपने अपने मनसवन के साथे रहती हमारी देवरानी जेठानी, हमहिन हन कि जौन बिना मनसवा के रही, तो कैसे रही जाए हम? जब तक वो आए नहीं जाती सऊदी अरब से, जब तक हम ना जाबे अम्मा, हम बताए दई था, हाँ, चाहे जौन कर लिया जाओ। अरे ए नंदरानी, ई तो अच्छी बात नहीं न कि जब तक नंदोई जी नहीं है, हिये रही हो, ई तरह मइहाँ जौन है कि रिश्ता बिगड़ जात है। अच्छा भौजी, ए, हमका ज्यादा समझावे के जरूरत नहीं, ठीक है? भैया घर में रहत तोहरे साथे ना, तब्बे तुमका कुछ नहीं जानी परत है। जब मनसवा साथे ना रहे तो पता चले। अम्मा तोहूँ हमका फोर्स ना करा, जही हमार जाए का मन होई तही हम जाब, आ नहीं तो जही वही आए जइहें तही हम उनके साथे जाब। अब्बे हमार जाए का मन नहीं, हम ना जाबे, जब तक तोर पाहुन दमाद नहीं आए जाती, जब तक हम ना जाबे। हम जाइत आराम करे, हमका कोई फोर्स ना करब। हे बिटिया हे, हम जानित काहे खातिन तो हियाँ रही रही, काहे कि सास और जेठानिन के बीच, देवरानिन के बीच तो तोय बात करे के पावत नहीं ना। उ लड़िका से, आय, उ लड़िका के पाछे काहे परी, रजुआ के पाछे? अरे जौन बीत गा, पहिले का बीत गवा है, उसे नहीं बियाह शादी होई गवा है, तो काहे वही के पाछे परी? वहो अपने जिंदगी में खुश है, तोहू खुश रहा। कहाँ अम्मा बात हुआ? एक महीना से यहाँ है ना, फोन टराई करी तो रोज कहीं बात भई राजू से, कहीं बात बात हमसे नहीं हुआ, तो बिना मतलब का शक का ना ठीक है। हाँ, हम मानित कि हम चली आना उससे बात करे खातिर, लेकिन हमार बात एको दिन नहीं भई है। हम जाई जा, हमका परेशान ना करा, हम जाई जा आराम करे। भौजी नीक नीक खाए खातिर बनाए दियो। ए भगवान, ई बिटिया से तो हमार दिमाग खराब होइगा, हम करी तो काव करी, कैसे हम समझाई? यह वह बेटौना के पाछे परी, वह बेटौना एक्को बार फोन नहीं उठावत है, अना वही के याद करे। अब बियाह शादी होइगा, एक साल होई गई, तब ना वही के पाछे परी है। अरे दमादे के साथे खुश रहा, इतना इतना खर्चा खराबा लगाए के बियाह शादी करा गवा है। आय, कहूँ रिश्ता बिगड़ जाई, दमाद बाबू जान जइहें तो का होई? आय, हमरे तो कुछ समझे नहीं आवत भगवान, ई बिटिया के हम कैसे समझाई? सासू अम्मा हो, टेंशन ना लिया सासू अम्मा, कुछ दिन नंदरानी हियाँ रहिहें तो समझ जइहें अपने आप, समय के साथ साथ सब चेंज होई जइहें। मानित कि जौन है कि उनसे प्रेम करती रही राजू से, और नहीं उनका भुलाई पाए रही, समय के साथ सब बदल जइहें, टेंशन काहे लेतू है? तोहिन बता रे पतोहिया, हम काव करी, हमार तो जिंदगी झंडी होई गई है। आय, इतना इतना खर्चा खराबा लगाई के बियाह करा गवा है। समधिन का काले फोन आवा रहे, कहती रही अपनी बिटिया का पठाई दिया, हम कौन जवाब दई कि यही के यह करिश्मा है हियाँ, यही खातिर यहाँ रुकी है, यही खातिर तो अपने ससुरे नहीं जात है, हुआँ बात बात कहीं करे के पावत नहीं ना। अच्छा रोवा ना सासू अम्मा, सब ठीक है होई जाई, जौन है कि अब समझ में आए जाई नंदरानी के। जा तुम हुआँ आराम करो जा, हम देखो कुछ खाए का बनाए दई नंदरानी खातिन, तोहरी खातिन, फिर जाई भैंसीवन का चारा पानी करी आई जाए। ठीक है पतोहिया, देख नहीं लेतू, जब से आई मरजाल की महतारी के लगे बैठे, वही अपने कमरा में घुसी रहत, बार बार फोन करत का हम जानित नहीं, बार बार टराई करत है। वो लड़िका है, वो एको बार फोन उठावत नहीं ना, यहाँ पाछे बैलानी वही के। चलो ठीक, अच्छा सासू अम्मा तुम जाओ, जौन है कि आराम करो जाए। अब काव बतावा जाए, सासू अम्मा हमारे इतना परेशान रहती हैं, नंदरानी का अब समझ जाए के चाहिए। एक महीना से फोन टराई कर रही, अगर राजू नहीं फोन उठाए रहे तो इनका खुद अपने आप पीछे हट जाए के चाहिए। अब शादी ब्याह होई गवा, लड़का के पाछे पड़े कौनो फायदा नहीं। दमाद बाबू ई घर के इतनी अच्छी हैं, काव बतावा जाए। हमहू समझाए लीना है, हमहू कहीं चिल्लाए देती, गुस्साए देती तो हमारी हिम्मत ज्यादा परत नहीं ना। चली देखी नंदरानी उनके खातिन कुछ बनाए दे, फिर चारा पानी करी। हम काव करी दादा, अपने बिटिया का कैसे समझाई कि वह लड़का का भूल जा, आगे जिंदगी आपन बढ़ा। काव करी काव ना करी, बियाहे खातिन जब हम पंचे राजी भएन तो लड़का वाले राजी नहीं भए। आय, नहीं राजी भए तो कैसे हम बियाह कराए देइत? उ कहिन है जाति बिरादरी दूसरी आए, हम कैसे कहि देइत कि हाँ बियाह कइ लियो। वो लड़की हमारी बिटिया हमार पगलान ही वही लड़िका का पाछे। कैसे समझी, 1 साल बियाहे क होइ गई, अपन घर बसावई। खाना बनाए के धर दीना, ला भैंसीवा कइहाँ पानी वानी पियाई दई, तब फिर अपन जौन है चौका बासन करी। हले बच्ची, पी लिया पानी। बड़का। हाँ छोटका, का आय? हे बड़का, बुरा न माने ते एक बात कही? हाँ बच्ची, कहिया तो है, चाहे बुरा मानी चाहे न मानी, अब बिना कहे तो तुम रहिहौ ना। हे बड़का, आज तोहरे नंद का आए महीना से ऊपर होई जाती है, तोहार नंद के कौनो बात है का? जौन है ससुरे मइहाँ लड़ाई झगड़ा तो नहीं करके आई? अरे नहीं छोटका, लड़ाई झगड़ा काहे करके आई? राजीनामा से आई है। का है ना कि नंदोई जी सऊदी अरब मा रहत है ना, तो हमहिन पंचे कहा कि अपन 2-4-6 महीना ऐसी रह लिए, 2-4-6 महीना अपन ससुरे में रह लिए, इतना बीत जाई टेम अपन, तब तक आइन जइहैं नंदोई जी। सही कहा तू बड़का, झूठी तो नहीं बोलतू है? अरे नहीं बच्ची, छोटका काहे का झूठी बोलबाई। अब बुरा न मानो तो एक बात और कही? हाँ, अब कहिन दियो, कहे तो तुमका वैसे है, चाहे बुरा मानी चाहे ना मानी। तोहरी जौन नंद है ना, उनका बियाहे से पहिले एक चक्कर रहा लड़का के साथे, उनका नाम रहा राजू, वही से बात करती रही। तो कहूँ ऐसा तो नहीं ना कि कौनो बात बात कही होई गए होई, दुल्हवा तोहरी नंद का जौन है कि जानी गवा हुए तो भगाए दीस हुए घर से? अरे नहीं बच्ची छोटका, कैसी बात करतू है? ई राजू आजू कोई आए, हम तो जनता ही नहीं ना। काहे का बातचीत होई? अब इनके बियाहे के 1 साल होई गई है। आई मनई, हाँ, मानी तो पहिले रहा तो जौन भूल जात मनई। कैसी बात बिना मतलब की करतू बच्ची, हमारी नंद के बदनामी कराए रही तुम तो। अब बदनामी का, सारा गाँव ही जानत है। अब 1 महीना से बैठी हैं तो मनई बातें बनावत, तरह तरह की पंचायतें सबके घर में होती हैं। ई खातिर हम बताए दीना बहिनी। चल अच्छा बहिनी, हम चलित हैं। हम ऐसी घास लइके जाइत रहन तो घास उतार के तिनी हम कहला तुमसे पूछिन लई, जाइत बच्ची घास लइके। हे भगवान, अब तो गाँव मइहाँ पंचायत हुए लागी। हमार नंद रानी कही जइहैं अपने ससुरे, 1 महीना से आज ऊपर होई रही हैं, अब कैसे समझाई? देख लियो, कह बीत कह बीत के सवाल जवाब कई रही छोटकी। हे राजू, एक बार फोन उठाई लियो, उठाई लियो राजू, तुम्हारे हाथ जोड़ी तो एक बार हमसे बातें कर लियो। का किंचा हमारी याद नहीं आवत तुमका राजू? एक बार फोन उठाई लियो। तोहरी खातिन त हम अपने ससुरे नहीं जाए रहेन तुमसे बात करे खातिन, 1 महीना से ये परी है ना। अपनी महतारी से हम बातचीत नहीं कई रहेन, यही कमरवा में दिन भर फोन टराई करी त एक बार राजू फोन नहीं उठावते। केतना कठोर बनी गए, हम तुमसे बहुत प्यार करी थे। सारे वादे, सारी रस्में सब भुलाए गए राजू। हेलो। राजू, राजू, फोन तो उठायो भला। ए राजू, का बिल्कुल याद नहीं आइत हम तुमका? देखो मोहिनी, पहिले के बात अलग रही है, ठीक है? अब तुम शादीशुदा हो, 1 साल तुम्हारी शादी को होई गई और हमहू शादीशुदा है ना। हम अपनी जिंदगी मइहाँ बहुत खुश हैं मोहिनी, और तुमहू अपनी जिंदगी मइहाँ खुश रहो अपने हस्बैंड के साथ, और हमहू अपनी जिंदगी मइहाँ अपने वाइफ के साथ बहुत खुश हैं। हम ना आपके लाइफ मा इंटरफेयर करी, ना तुम हमरे लाइफ मा इंटरफेयर करो मोहिनी। इतना रिश्ता हमारा बहुत रहा, अब हम तुमका याद नहीं करीत बिल्कुल। और हमका फोन करके बार बार परेशान ना करो, अपनी लाइफ मइहाँ खुश रहो। हेलो, हेलो, राजू, राजू, फोन काट दिए ने। सही कहा हमार भौजी, हमार महतारी समझावत समझावत थकी गए। अब बताओ भला, जौने लड़का से हम प्यार करी थे राजू से, वो बताओ कहीं भी तो बोली रहा आज बियाह कर ली, हमका तो पता ही नहीं रही कि बियाह होई गवा। वो अपनी लाइफ में बहुत आगे बढ़ चुका है, आ हम वही पीछे वाली लाइफ में जी रहेन अबे तक का। गलती करेन, बहुत बड़ी गलती करेन। हमार आदमी सऊदी अरब में रहत, कमाए के द्यात पैसा कौड़ी, रोज हमार हाल चाल ल्यात, रोज फोन करत, उनका हम कौनो कदर नहीं कर रहेन, न तो अपने ससुराल वालन के कौनो कदर कर रहेन। आ जही के पीछे हम आज तक का पड़ी रहेन, उ हमार बताओ ई बीत के ना कदरी करीस कि आज तक का ई नहीं बताइस कि हम शादी कर चुके हैं। हे भगवान, ई सब का आया हुई हमरे साथे? हम जई का नहीं भुलाए पाएन, वो हमका आसानी से भूली गवा है। और जौन हमरे प्रेजेंट में हमरे जौन है पति है, उका हम बताओ कोनो कदर ही नहीं कर रहेन। सही कहा था हमार महतारी, हमार भौजाई समझावत समझावत थक गए, लेकिन हमका कुछ समझ में नहीं आवा। समय के साथ साथ हमहू का अपने आप का बदले के चाही शायद, लेकिन काउ करी, हम भुलाई नहीं पाइत रहेन, लेकिन अब नहीं, आज से हम प्रण कर रहेन, राजू नाम का किस्सा ही खत्म कर दिया। अम्मा, ए भौजी, ए अम्मा, कहाँ गई? अम्मा, हे भौजी। हमारी बिटिया कैसे रोए रही? हमरे बिटिया के रोवे का आवाज ही आवत है। अम्मा, अम्मा, अम्मा। समझावत समझावत थक गई, लेकिन हमरे समझ में नहीं आवा। का भा बिटिया, काहे रोवत है? काव करी अम्मा, जौने लड़का के पाछे हम परी रहे ना, हमका नहीं पता रहा कि वो शादी कर लीस, बहुत आगे बढ़ चुका है अपने लाइफ में। हमसे तो बातें नहीं करा चाहत। आज हमसे बात भई राजू से, और राजू नाम के चैप्टर हम खतम कर दीना अम्मा। तुम और भौजी सही हमका समझावतू रहे हो, लेकिन हमरे समझ में नहीं आवत रहा। ए नंदरानी, जब वो लड़का तुम्हारे कौनो परवाह नहीं कर रहा तो तुम काहे करो? वो अपनी लाइफ में आगे बढ़ चुका है, शादीशुदा है। अब तुमका उसके बारे में बिल्कुल ना सोचे के चाहिए। नंदोई जी के साथे खुश रहे के चाहिए, लाइफ में आगे बढ़े के चाहिए। सही कहे भौजी, इतना समझौतू रहे, मेरे समझ में नहीं आवत रहा, लेकिन आज समझ में आएगा जब वो लड़का एकदम से जवाब दीस तो। हे भौजी, मनिहो ना, हम बहुत प्यार करित रहन राजू से, लेकिन राजू है कि बात करे तक का तैयार नहीं ठीक से। ठीक है कहे, समय के साथ आगे बढ़ी जाए के चाहिए। हम जही के नाकदरी करित रहन अपने हस्बैंड के, उ हमार साथ द्यात, रोज हमार हाल चाल ल्यात, रोज हमसे बात करत, हमका पैसा कौड़ी भेजावत, खर्चा पानी भेजावत, तबीयत का पूछत। और एक राजू है कि आज तक का 1 साल होइ गई, कहीं बात करे कोशिश तक का नहीं करिन, तो हम काहे उनके बारे में सोची? हाँ नंदरानी, अब जौन है कि सब ठीक है तो आपका यहाँ अच्छे से रहे के चाहिए अपने ससुराल में। यहाँ देखो, अबे हम भैंसिवा का पानी पियावे गए, नहीं तो तरह तरह का बातें छोटका करती रही, पूछती रही, काहे नंदरानी तुम्हारी हियाँ जौन है परी है, काहे परी है? जौन है हम का जवाब दे, सबको तरह तरह का बातें बनावत है। टेंशन न लिया भौजी, हम चली जाब दो एक दिन में। बस थोड़ा सा तबीयत अबे हमका गड़बड़ लागी रही, दो एक दिन बाद हम जरूर चली जाबे। थोड़ा इतना बड़ा हमें सदमा लगा है, दो एक दिन बाद हम चली जाबे भौजी। कौनो बात नहीं नंदरानी, दो एक दिन का, 2-4 दिन, 10 दिन रह लियो, लेकिन ससुराल ससुरालिन हुआत है, मइका पराया घर होई जात है। ठीक है तो कहतू है। चलो भगवान, हमार बिटिया समझ ही गए, यह बहुत बड़ी बात भगवान। अगले दिन। चलो हमारे नंदरानी के जीवन में यहाँ भगवान फिर से खुशी लौटा दीन, यह बहुत बड़ी बात है कि वो लड़का कहीं ही भूल ही गई। अब जब मन कही इनका चली जइहैं अपने ससुरे, काहे के ना परी, लेकिन बस इनके दिमाग से वो लड़का निखरी गवा, यह बहुत बड़ी बात है। जब जब बहारूं आंगनवा हो सखी खनकी कंगनवा। भाभी जी नमस्ते। अरे नंदोई जी, ऐसे कैसे अचानक आए गए, ना फोन करे ना पाती, नंदरानी नहीं बताइनी। अरे भाभी जी, तुम्हरी नंद का तो हम खुदे फोन करके नहीं बतावा, हम सरप्राइज द्यावा चाहित रहन। हाँ। अरे नंदोई जी, ये तो बड़ी खुशी के बात है। बैठो नंदोई जी, बैठो, अब हम बुलाई थे सबका। ए भाभी जी, मोहिनी कहिया हम आने आयन, डायरेक्ट सऊदी अरब से डायरेक्ट हियें चली आयन। उ का है ना कि अम्मा की तबीयत बहुत खराब है, मोहिनी 1 महीना से ऊपर होई रही, हियें रह रही, तो हम कहा अब डायरेक्ट ससुरारी से फिर लइके तब घरे जाई। ई तो बहुत अच्छी बात है नंदोई जी, काहे नहीं? जौन है नंदरानी जाए के तैयार रही हैं, बिल्कुल ले जइहो भाई, वो उनके घर आए। अम्मा, ए सासू अम्मा, नंदरानी, अरे निखरिया, देखत भाई को आवा है। बैठा नंदोई जी, हम पानी पत्ता लइके आई थे। अरे भाभी जी, बैठे का, बैठे बैठे उबे बहन पानी पत्ता सब पी के आन है, और जौन है कि बस ई इनसे कह दियो तैयार हुए, जल्दी से कपड़ा वपड़ा पैक करें। जी, आप? मोहिनी, सरप्राइज होइ गई हमका देख के? अरे दमाद बाबू, ना फोन करे ना पाती, कम से कम बताई देतू। सासू अम्मा पैर छुई। सासू अम्मा, उ का है ना कि हम कहें जाए के मोहिनी के सरप्राइज देई। हाँ बिटिया, मिल लिया, दमाद बाबू आए हैं। अरे कम से कम रात का फोन करे रहे तो बतावे तो चाहत रहा कि हम आए रहे ना। हम सोचा कि अचानक जाबे तो तुम खुश होइ जइहो देख के, काहे तुम खुश नहीं हमका देख के? नहीं जी, ऐसी कौनो बात नहीं, खुश काहे ना होबे। पतोहिया रे, चल हम तो तनिक नाश्ता तैयार कर ले, चले दोनों का बतलाए दे। ठीक है सासू अम्मा। ए, 1 महीना से ऊपर होई रही, चलो तैयारी बनाओ। अब हम आए गए, अब तो हमरे साथे रहिहो हमेशा, हमेशा के लिए। बिजनेस अब हियें करबे, खूब ढेर सारे पैसा कमाए के ले आन, अब हियें रहबे, तुम्हें शिकायत का मौका ना दियाब कि तुम सऊदी अरब में रहत, हम कैसे रही हम तुम्हरे बिना, ठीक? अब तुम्हरे साथे हम रहबे। अरे हमरे प्यारे पति देव, बिल्कुल तुम्हरे साथे रहबे। अब जौन है हम तुम्हरे साथे रहबे। इतना प्यार करने वाला हमारा पति मिला है, हम पता नहीं कैसे वो लड़का के पीछे पड़ी रहन। का सोची रही मोहिनी? जी कुछ नहीं सोची रहन। बता भला, इतना अच्छा हमार आदमी हमका इतना अच्छा ख्याल रखत, हम बिना मतलब को राजू के पीछे पड़ी रहन। अब आज से हमार जौन सब कुछ है, पूरी जिंदगी हमार हस्बैंड है। अरे अरे मोहिनी, कैसे रोए रही हो? कुछ नहीं जी, बस आपका इतने दिन बाद देखिन तो थोड़ा सा इमोशनल होइ गएन। अब रोओ ना, हमरे साथे चलेउ और अच्छे से रहेउ बढ़िया, ठीक है? अब हमेशा हमेशा के लिए हम सऊदी अरब से आए गए हैं। और सुनो, हम तुम्हें अतीत के बारे में सब कुछ जानित है। जौने लड़का से तुम बात करतू, वहू का हम जानित है। ऊ का है ना, हम कबो कहेन नहीं ना। जब तक हम रहित रहेन तुम्हें साथे, छुप छुप के इधर उधर जब बात करतू रहे तो हमका सब पता रही। लेकिन हम कहेन समय के साथ होइ सकत तुम भूल जाओ, और लागत है भूल ही गयू कि नहीं भूली पाई अबे तक का। सासू अम्मा, ई नंदोई जी सब कुछ जाना थी। का जानी पतोहिया, हमका तो आज पता चला। ए जी, आप सब कुछ जानत तो कबो कुछ कहो काहे नहीं? अब का कही, देखो, शादी के पहले सबके जीवन में कोई न कोई रहत है, और जौन है कि समय के साथ शादी के बाद सब भुलावे के परत है। और शादी नहीं होइ पाई होई कौनो रीजन से, वही के बारे में हम नहीं जाना सुना चाहित रहेन, इसलिए हम कुछ कहेन नहीं। हम कहेन चलो समय के साथ जौन है कि चेंज होइ जइहो, भूल जइहो सब कुछ परिस्थितियन के साथ। आप कितने अच्छे, सब कुछ जानत भए कुछ नहीं कहो, और हम हन कि इतनी नादान रहेन, इतनी मूर्ख रहेन कि आपका हम समझ नहीं पाएन। चलो नंदरानी, अब तो रोव ना, चलो नंदोई जी का पानी पियाओ। सब कुछ जानत भए इतने अच्छे नंदोई जी कि कब्बो कुछ कहिन नहीं, उल्टा सीधा जौन है नहीं सोचिनी, इतने अच्छे, अतीत के बारे में यहाँ जान के भी कुछ नहीं कहिन, अनजान रहे। हे भैया बहिनी हो रे, देखो लाइफ में यहाँ शादी के पहिले तो सबका जौन है कुछ न कुछ यार दोस्त रहत है, नहीं शादी होइ पावत कौनो रीजन से, कौनो कारण से, तो लाइफ में यहाँ जब दूसरी जगह शादी होइ जाए तो पहिले वाले का यहाँ भूल जाए के चाहिए। हाँ, यह शिक्षा देत है। देखो लाइफ में यहाँ बहुत सारी चीजें ऐसी रहती कि अपनी मनपसंद की नहीं मिल पाती हैं, अपने मनपसंद का कभी कभार जीवन साथी भी नहीं मिल पावत है, कौनो न कौनो कारण बिछड़े के परत है। तो यही लिए आगे बढ़ी जाए के चाहिए, मूव ऑन करे के चाहिए, लाइफ में यहाँ आगे बढ़ी जाए के चाहिए और अतीत का भुलाए के अपने जीवन का जौन सच्चाई है वर्तमान का अपनाए लिए के चाहिए। यही जौन है शिक्षा रही एक स्टोरी के माध्यम से। बहुत ऐसे शादीशुदा जिंदगी बर्बाद होइ जाती हैं, एक दूसरे का नहीं भुलाए पावत शादी के बाद भी, तो उनके जिंदगी में यहाँ भूचाल आ जात है, जिंदगी बर्बादे समझो होइ जाती। ये लिए अतीत का भुलाए के वर्तमान में जिए के चाहिए। यही स्टोरी के माध्यम से यही शिक्षा दीन जात है। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय आप लोग जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।